बीड़ी धराई लेई, पी लेई। भगवान की बस लड़किया बच्चा जवन है सब ठीक है ठाक कमात धमात हैं। ई छोटका लड़किया अबे हमार कमात धमात नाई ने। सोचत ही बिहू कह देई, बेटवा तुहूँ जाके तो कमा धमा, समय बड़ी खराब, दुइ पैसा हाथे रहे दुनिया पूछे। खेतवा में खटत खटत सरवा बहुत धूप होइ गवा, हमरा थकाई लग गा बाटे। आ चली बाबू दवाई दे देई हम, टाइमो होइ गया बाटे दवाई खाए के, खाना पीना दे देई और ओकरे बाद दवाई खाए लें बाबू, आराम करें। पलक बाबू। खुश रहा बेटवा, खुश रहा। हे बाबू, तोहार तबीयत कैसे बाटे अब? तबीयत हमार ठीक बेटवा। ए भैया, हम ही सोचत ही, देखा वो सब कमाता भैया, आ तू ही खेती बाड़ी परेशान होता है, आ तू कमा धमा, तोरो शादी बियाह भवा, लड़किया बच्चा नान नान हा, कल बड़ा होई शादी बियाह लाए। हे बेटवा, दुइ पैसा हथवा रहे तो दुनिया पूछे, नहीं भाई भौजाई के खोते ना आई। यहाँ बरे कि तू जाके तो कमा धमा, बाकी हम घरे काम देखब। अरे बाबू, तू काहे चिंता करता है? हमसे बड़ा दुई भाई हमार कमात हन, हम ना कमाए पावे में खेतिया में, हमार भाई पैसो देबे करी सदिया के, कि ना देही? हे बेटवा, हमार फर्ज समझावे के है, हम कही देत ही कि भाई भौजाई के खोते ना समय आए पे, यहाँ मेरे भैया तू कहा जिन कि बाबू हमका खेती में फंसाए दे है, नहीं तो हमको कमा धमात होई। तू जा, तोहार काम जाने, बताए ही, अबे समय पे जाकर कमा धमा, दुइ पैसा तोरे हाथे में से रहे। नाही बाबू, चिंता जिन करा, भाई हमार बाटे ना, हमें भरोसा बा भाई के ऊपर, जाना। ठीक भैया, कौनो बात नहीं। हम दवाई तोहे लेते, तू दवाई खाई ले। जा भैया, जा। और बीड़ी पी तू छोड़ दे, न दम्मा मरीज बनबा तू। अरे बेटवा, अमलिया जात ना आई, अमल परिये चला, ना पियब कह देता है। हाँ, धीरे धीरे छोड़ दे का। छोड़ दे बेटवा, जा। इसे तो दवाई चलत बाटे। हाँ, ठीक कहता है, जा। ठीक बा, जाते दवाई लिया या। जा बेटवा, जा। लड़कियन बड़ा ठीक ठाक हमारा भगवान कृपा से, ऐसे परिवार मिला जुला रहे, ठीक रहे, सुखी रहे। हाँ बेटवा। उ कहत रहे जौन रोडो किनारे फतू पर जमीनिया है, हाँ, हाँ। उ हमका दे देता, अब बना ली बाबा के दे देते, चौरो में जौन बाटे बंटिए के दे देते। हे बेटवा, हाँ। देखा, तीन लड़कियां हमरे यहाँ, हाँ। तीनों जने के हम एक के तस्मान समझाओ। अभी कहा कि वहाँ के दे दी, वहाँ के दे दी, ऐसे ना है। तो ऐसे लड़कियां बच्चा शादी ब्याह हो गया बा, और वो लड़कियां बच्चा शादी ब्याह हो जाए, तब जमीन बटे, अबे बटे उटे ना। देखा बाबू, अगर जमीन बांट देबा सही रहे, अगर ना बटबा त केहू करे वाला बा ना है। हे बेटवा। बांट देबा त अपन अपन जेका देख रहे, अपन अधी टिकुरी देही, अपन काम करही। देखा, सब दिन बंटे ही खेती गृहस्थी में काम केहे बा, उ जब तक करत बने करे, उहू लड़के के शादी बियाह हो जाए, वो एकदम तो सब के ना हो जाए, तब हम सारी जमीन जायदाद जौन कुछ बात धन दौलत बांट देब, अपन जौन मन कहे तो करत जाए। एकरे पहले कुछ ना। यहाँ के काश्तकार है अपने सब जितना कुल बेचत हन, धान गेहूं कुल नहीं लेत हन। हे बेटवा। हम दुनहु जने मांगी थी। मांगबा कैसे? जिंदगी तू सब परदेश कमाना है, हाँ। ओकरे बेचारे के कुछ है का? तो से अपन रख लिया है, तो मांगबा कैसे? वो खेती करे तो खेती ले पूरा वो। अरे बाबू जानता है, ट्रक निकाले ओकर किस्त भरे के बाटे, जमीनिया ले कुछ ओमे हमार हेल्प हो जाए। देखा बेटवा। एक लोन लेके है। हाँ। चाहे जवन करत जा, महीना भर में 5-6 हजार दवाई हमका लागत है, वही बेचारा उल्टा सीधा खेती बाड़ी धान गेहूं बेच करत बाटे, और ज्यादा चालाकी बनत जा, समझा? अरे दवाई करावत हन, फ्री में नाहीं करावत हन, 6 बीघा के पूरे बेच के अकेले लेत हन, देत हन। ले ना, जब खेती में करत बा, लागत लागत बा, जौन बचत लेत बा। कब हम पूछबो ना फिर कि भैया अपने मेहरारू लड़के के लेबा तान कि चाउर गेहूं के नाहीं कुछ। हे बेटवा रे, तू सबे देश परदेश कमा खरीदत है। सही बात, देश परदेश कमाई के आया है, कबहूँ एक बीता कपड़ा तोका ना लिया, छोटवार भाई रहता ही दे। तू का पूछे? नाहीं दे रहे। बेटवा के बियाह करे, पूरा परिवार को उनका देहे है कपड़ा, मेहरारू के लुगा। देबा काहे न? शादी बियाह में देवत है ही। जब चलत बाटे, नात रिश्तेदार कुल देखत बा, देबे। हाँ। वाह रे, काल रात जा, बस हम कुछ ना जाने। कै दिन से बाटी बाबू। बाबू। का बेटवा? हमरे लड़की के शादी सेट होई के बाटे। और लड़किया वाले 10 लाख रुपये दहेज मांगत हा। तो मांगी था ये भैया। तो भैया रस कहीं दहेज देवाई दे कुछ पैसे वैसे हमाई। हे बेटवा, तोहार भैया हर बाटन और तू बाटा, ई आमने सामने बतियाए ले जा के का ले का दे। हमका जनता ही है, सब दिन खेती गृहस्थी में रहे, एको पैसा हाथे मुट्ठी बाना बेटवा, हम कहाँ से दे? जैसे इनका सब लड़के बच्चे शादी बियाह हो गया, ये उसे हाथ लगाए तोहरे हो जाए, फुर्सत हो जाए, बतिया ले बेटवा। हे भैया। एक पैसा न देब बाबू हम। हम ले ले बम्बई फ्लैट, लड़के बच्चा हमरे वहाँ पढ़त लिखत हैं, खर्चा कहाँ से आटे? कुल हम दे देते, कहाँ से दे बतावा हमें? सही कहता बेटवा। भैया। ए, का करते हैं इतना दिन रह घरे? ये मेहरारू के लोग संवारत हैं। हम सब हुआँ कमात ही, 12-12 घंटा ड्यूटी करते ही, रात के आवत ही, अपने हाथे बनाइ के खात ही, इनका ना समझ में आवत बा। सही कहा। खेती बारी 6-6 बीघा इनके नाम छोड़ के गए ही, अपन करा धरा, हमसे से कौनो मतलबइ नाहीं ने। आ यहाँ पैसा मांगे, हमरे लड़के बच्चा यहाँ चटिकल कहाँ से आटे? सुन ले बेटवा, सुन ले। हम एक पैसा न देब। ए बड़का भैया। हाँ। छोटका भैया पैसा देवे मना कइ देहन, कम से कम तोहइन पैसो दइ द्या, हमरे लड़की के शादी बियाह होइ जाए। हम कहाँ से दइ देई यार, तुहिन बतावा, बेटवा के बियाह करे, एक्को जने देहा है, न बाप देहन, न भाई देहन, न तू देहा, और 6 बीघा के जमीन के पैसा तू कुल लेता है, हमें देहा एक्को जने? जेतना धान गेहूं होत है, कुल तुहिन लेता है बेच के। ए भैया, धनवा गेहूं जो पैसवा हम बेचत रहे, कुल खेती में तो लगावत रहे, बाबू के दवाइया कहाँ से आवत रहा? पूरा नात रिश्तेदार हमारे से देखत रहे कि तू से कबहूँ आया देखे? खेती में कुल लागत रहा, 6 बीघा के जौन है, पूरे खेती में लग जाए। हम सुबह चूतिया है, आई है बतावत है। हे बेटवा, ए ससुर ये, ओइसे हइये बुझलो के, कहत रहे, कहत रहे बेटवा, तू कमाए धमाए ले, लड़किया बच्चा तो शादी बियाह ले होई, अल्लाह, नेबुआ नून चाटा। हे बेटवा हरे, तू दुइ जने, अब एका बेचारे कैसे कह दिया है कि एको रुपया न दे भाई, जवन 6 बीघा खेती अब ना, एक नाम लिख दे, पता लग जाए, तो सब एक बेटवा, टेंशन जिन ला, चला, हम तोहे नाम लिख देब, तू शादी बियाह कर आराम से। अरे तो टरकी किस्त भरत ही, लड़किया पढ़ावत ही, एक फ्लैट अबे ले है, कहाँ से करी कुल बतावा हमें। ए बेटवा, तू सब करत रहा, जब खेतिया में करत रहा, तब करत रहा ना, खेतिया तोहार लड़किया बच्चा के देखत, ये देखत रहा। खेतिया कौन इतना जरूरी रहा, अधिये दई उठत। सुन ले ससुर, खूब भाई हमारे साथ। भाई जो कहत रहे बेटवा ना कि भाई भौजाई न होए, देख ले, जा करा। तू सबे अकेले लड़के बच्चा के शादी बियाह में पैसा न देबा, हम खेती लिख देब। आ जब एकरे नामे तू लिख नहीं सकता, तीन बेटवा तोहरे तीनों जने के नाम हो जाए। ठीक है बेटवा, चलो भैया। चलो बाबू। करा। ए भाई, ओका कहा रे? शांति रहा, ओका कहा रे बेटवा? ऐसे करे, कुछ पैसा हम दे देबे जाने, जमीनिया जिन बेचे, एकरे नाम जिन करे, हमरे नाम कर दे। हाँ, वही कहते जौन हो सके आधा आधा, हाँ। उ लड़के बच्चे शादी बियाह हो जाए, 6 बीघा जमीन बा। ज्यादा 20,000 दे। जौन ज्यादा, लेकिन ना भाई। हाँ, 20,000 दे। तैयारी करा, लड़के बच्चे के तोहरे शादी बियाह होए, जौन कुछ कम पड़े, हम देब, टेंशन जिन ले, पैसा बस। 20,000 में का होए, बतावा तो है। कुछ देही, बाकी हम रखे पैसे देब ना, टेंशन जिन ले। लेकिन सुन, अपने लड़के बच्चे समझाए दे, भाई भौजाई भरोसा रहे जिन, नहीं यही हाल हो जौन तोर भाबा। ठीक बा। सुन नहीं ते, जा, जा आराम करा, तैयारी करा तू। कहत रही बेटवा, कमाए धमाल, कमाए धमाल, पता लग।